करे, कैसन फोनवा ना उठावत रहे? हम कब से फोन लगावत है, परेशान है। तोहे पता बा ना, हमरे घर में माई, दादा, भौजी, भैया सब हैं, त कैसे फोनवा उठाई लेई? अरे तो कैसो धीरे धीरे मजे मजे बताई देहे होतू। अच्छा, अब आड़े आई है, बतावा का होए? हम ई कहत है ना कि ते हमसे मिले आओ जल्दी, जहाँ मिलत रहेन उहीं। कहाँ? अरे उहीं जहाँ मिले आवत रहू। अच्छा, बगियवा में? अरे यार, का बताई, हमरे भौजी बड़ा नजर रखत हिन हमरे ऊपर, तो हम कैसे आई तोसे मिले? अगर आज नहीं आऊ तो ये जान ले, हाँ, ये जान ले तो फिर हमसे हाथ धोए बैठबू। तो हाँ, फिर ये जान लू, हम उड़ जाब ऐसे फुर्र से, तोहरे फिर हाथे नहीं आऊ। बात तू समझ लियो अच्छे से। अरे यार, तू कहे का चाहत है? कौन हम कहे चाहत है, ते पहले मिले आओ, तब हम तोके बताई थे। एक मिनट, पहले तू हमार बात सुना। बतावा, जब पहली बार हम तोसे बतलात रहन, तब तक कहत रहा, "का हो, का हो?" बड़ा प्रेम से बोलत रहा, और आज के सुरेरी टेरी मारत है। सुरेरी टेरी मत मारा, तमीज से बतलाया, पहले बताई देते हैं, नहीं ते। अच्छा, ये कुल छोड़ा, पहले ये बतावा, जल्दी आवत हो कि नहीं? बहुत इम्पोर्टेंट, बहुत जरूरी बात करे के बा तोहसे। जितना जल्दी हो सके उतना जल्दी आवा। ऐसन कौन इम्पोर्टेंट काम आई गवा? अरे, पहले आबू तब ना बताऊ। अच्छा, ठीक बा, देखत है। देखे के नाई ना, कौनो न कौनो चाहे जवन बहाना मार के तू जल्दी आवा हमसे मिले। ठीक बा, रखा फोनवा, रखा, हमें आवत है। हमार बॉयफ्रेंडवा आफत में आफत डालत है। ए नहीं तो हो। तो हे अम्मा, हम तोसे कितनी बेर कह चुके, तू 8-9 बजे तक नहाए धोए के खाना पीना खाई लिहा करे। तू 12 बजे खाना खाई चलत हू। अरे अम्मा, जब तू समय से खाना पीना ना खाबू, तो तोहार सेहत कैसे सही रहे? जो तोहार सेहत ना सही रहे अम्मा, तो कैसे अपने नाती पोता के सेवा पालन करबू? मने हमसे कहत रहू कि दुलहिन दुई ठे और हो आइले। चली हम दुई ठे हो आए के बैठी, तोहरे जंगरे पाँव रुक न रहत, कैसे उन्हन के खिलाबू, सेबू, पलबू? अरे दुलहिन, अतना सौकेरे ना हमके भूख पियास लागत, ना खाए पिए के मन करत त का करी? माई रे, ए माई, जात है कोचिंग। करे तई यह जुनिया कैसन कोचिंग जात है 12 बजे? जानत है माई, जोन भियान पढ़ावे के रहा, ओके सर जी आज ही पढ़ाए गई हैं। ओके बोलत हन एक्स्ट्रा क्लास। का जात है माई एक्स्ट्रा क्लास पढ़े? अच्छा तो फिर ठीक बा बिटिया, जा चली जा और समय से चली आओ। ठीक बा अम्मा। अहि रे मोरे मैया, आई कहो अम्मा, ई दुपहरिया 12 बजे कौन क्लास चलत है एक्स्ट्रा? ए दुलहिन, बिटियवा कहत बा क्लास चले, तबे ते जात बा पढ़े। ए अम्मा, हमके त लागत बिट्टी पढ़े वढ़े नाय जाती हैं, उ तोहके उल्लू बनावत हैं। कोचिंग 9-10 बजे से चालू होत है अम्मा, ई दुपहरिया 12 बजे नाय चालू होत है। फिर ते कहे का चाहत है मोटकी? बिटियवा पढ़े नाय जात बा त कहूँ घमंडा मारत बा हर हर, लिखे नाय जात बा त? कहो अम्मा, ऐसे बिट्टी जब उनकर मन कहत है तब, कै बजे उनकर मन कहत तै बजे घरे से निकल जालिन। तू कौनो रोक टोक नाई लगावत हौ। का दुलहिन, ई का तू बोलत हौ? ऐसे तोहे बोले के चाहे? नहीं अम्मा, बिट्टी के कह दे कि समय से आवे और समय से जाए। ई कौन टाइम है अम्मा? दुपहरिया 12 बजे कोचिंग? अरे दुलहिन, तिनची हमार बिटिया टाइम से बेटाइम कोचिंग का चली गई। तवन तोहरे मन में दुनिया भर के शंका ही भर गए। जा दुलहिन, तुहू का जनी का उल्टा सीधा सोचे लागत हू। अरे अम्मा, देखत हऊ जमाना ऐसे जरे लायक बा, दू लड़के के महतारी भाग जात है। का कहू मोटका, का कहू? सोझे झारे बान्हे को हमार बरवा त बान्हे, नहीं त रहे दो ऐसे। ए नहीं त हमरे बिटिया के उल्टा सीधा बोले चली हिन मोटका। और बिटिया इतनी सीधी साधी अच्छे से पढ़े लिखे जात बा, मोटका ये बैठ के कबोधन गढ़त हिन। अरे अम्मा गुस्सा जिन, जैसे हम आज के जुग जमाना देखत है उहे कहत है। बिटियन घरे कुछ और बताई हैं, देखबू तो कहूँ बॉयफ्रेंडन के साथे उड़त हैं, यहर ओहर घूमत टहरत हैं। कुल के मारी कहत रहने अम्मा। बस करा मोटका, अब तू रहे दा हमार बार झारे बान्हे के। हाँ, हम अपन बार बान्ह लेबे। चली ही मोटका हमरे बिटिया के उल्टा सीधा बोले। अरे नहीं अम्मा, अब काहे ना बनवाबू बरवा? लिया हरिया झार के बांध दे बढ़िया से। नहीं रहे तो मोटका हम ना बनाओ। आहू अपने माई झारू बान्हू। तनी नीक हमार बिटिया सीधी साधी, अच्छे से नहात खात बा, पढ़ाई लिखाई जात बा। अने कबोधन गढ़त हन कि घूमे टहरे जात हिन। ए, क्या बताई बहिनी, हमार बूढ़ा गजबई बाहिन। पुरान मनई तो अपन पुरान बुद्धि लगावत हिन। नाई जानत हिन बूढ़ा कि जमाना पहिले खान नाई रह गया बा, जमाना बदल गया बा। पहिले रहत रहा बहिनी, बिटिया बेटवा महतारी बाप से डेरात रहन। और अब तो बहिनी कौनो गदेहरा अपने महतारी बाप के पदवो बराबर नाई मनतेन। अरे बाप के घुड़ुक के चढ़ बैठत हिन। हाँ बहिनी, बिटिया तो और नाई कहे में हिन, महतारी बाप के पाठ पढ़ाई निकल लेथिन। अरे यार, इतना देर होइ गया और अबहीं तक आई ना आई। अगर फिर से फोन लगावे के पड़े का? का हो, केथा का बुलाया है? अरे, पहुँचते मान कैसन ते एकदम झनझनाए लागी। अर्जेंट बात बा। कौन अर्जेंट बात बा? बतावा। अरे डार्लिंग, कैसे बताई? ई जवन खबर बा ना कि सुनते भरन तोरे पैर के नीचे से जमीन खसक जाए। अच्छा बतावा साफ साफ, का बात बा? ज्यादा गोल गोल ना घुमावा। हाँ, नहीं ते। हम ई कहत है ना कि हमार माई दादा कौनो रिश्ता देखे हैं, हमार शादी करे जात हैं। का? तोहके पता नाहीं ना कि हम तोहसे कितना प्यार करी था? अपने माई दादा के मेनहा नाहीं कइ पाया है? अरे यार, मनहा करेन हम उनके, एक दाईं ना हजार दाईं मेनहा करेन। कैसे मेनहा करा है? हैं? कैसे मेनहा करा? मेनहा करे होते तो माने न होतेन? माने तोहरो मन बा का दूसरे से बियाह करे के? अरे यार, गुस्सा ना ऐसे, पहले तू हमार पूरी बतिया सुनबू। अरे यार, हम बताए हैं उनके सबके तोहरे बारे में, और हमार माई दादा कहतउ रहन कि अगर तोहे कौनो लड़की पसंद होए तो तू ओके बताई दे, उही से हम तोहर बियाहवा कराई देई। हम कहेन, हाँ, हमके एक ठो लड़की पसंद बा, हम ओसे प्रेम करी था। कहेन, बेटवा चला यही लागे, हम तुरंत तत्काल बियाह करब ओसे। का करी यार, हम तो बहुत एकदम जंजाल में फंस गएन। हमार माई दादा कहत हन, यही लागे तुरंत बियाह करब ओसे। छोटका बेटवा कुछ दिन में उहो बियाह करे लायक तैयार हो जाए, तो ओकर बियाह करब कि तोहर करब? ऐसन करे, तू जा अपने घरे बातचीत कैले बियाह के बारे में, तब जैसन होए हमके बताओ, तो हमार माई दादा जाए तोहरे घरे बात करे। अरे यार, तोहरे समझ में नाहीं आवता। अबे हमार बड़की बहिन बैठी हईन, पहले उनका बियाह शादी होए तब तो हमार कहूँ होए। ई बतावा, बड़ी बहिन ऐसे घरे में बैठी रहे, छोट बहिन के बियाह होइ जाए, तो अबे गाँव समाज के, टोला पड़ोस के मनई का कहिहीं? कुछ ना जानी डार्लिंग, अगर हमसे बियाह करे के होए तो तुरंत तत्काल हमसे बियाह करा, नाहीं तो फिर तू हमके भूल जा। हमार माई दादा जहाँ कहत हन बियाह करे, चुप मार के हमहू कइ लेई बियाह। तोहार माई दादा जहाँ कहीं तूहू बियाह कइ लू। ए, ई का कहत है? तू जानत है ना हम तोसे कितना प्रेम करी थे, तोहरे बिना हम मर जाबे, एको मिनट न जी पाउब। ऐसे कैसे हो सकत है कि तू केहू और से शादी करबा, हम केहू और से कइ लेबे? इतना दिन से तू हमें पसंद करत, हम तोहे पसंद करी थे, इतना जल्दी हमार साथ छोड़ देबा तू? अरे तो हम का करी, अगर तुम्हें हमसे शादी करे के बा तो यही लागे तुरंत तत्काल बियाह करा, जाए के अपने घरे वालन से बात करा। अच्छा ठीक बा, प्यार तो करे है तोसे, अब कौनो न कौनो जुगाड़ हमें लगाहन परे। चलत है अपने घरे बात करब आज। तो चला ठीक बा, यही बतावे के हम तोहे बुलाएन है, और जा यही लागे तुरंत बात करा अपने घरे वालन से। ठीक बा, हम बातचीत करके हम तोसे फोन में बताउब। हाँ ठीक बा। कहे हे अम्मा, 2-4 किलो चना निकाल ले भुसवा में से। और बेढ़नी खाए के मन कहत बहुत जोर। काल काहे ले तू मोटका? ए मोरे माई रे, जान परा त बूढ़ा बहिन टेढ़ुआने हिन का? माई, ए माई। का बिटिया, आई गयो कोचिंग पढ़ के? हाँ माई, आई तो गएन कोचिंग पढ़ के, लेकिन तोसे हम एक ठो जरूरी बात कहवइया है। कहा बिटिया, का कहवइया हो? माई रे, हे माई, हम एक ठो लड़का से प्यार करी था, हमार उही से बियाह कराए दे। अरे बप्पा रे बप्पा, अरे मोरे मैया, ई का कहत हो बिटिया? का कहत है माई, तू सुनत नाहीं हो? कहत है कि हमरे क्लासवा में एक ठो लड़का पढ़त है, साथे हमार शादी कइ दे, से हम बहुत प्यार करी था। अही रे मोरे मैया, रे मोरे बप्पा, करे चिमिरखिया जुल्फाही, तोर बड़ी बहिन अबे परी बा, तू पढ़त लिखत बाटे, पहले ओकर बियाह शादी होए, तोरे पहले होए। अबे उ पढ़त लिखत बा, कहत हम नौकरी चाकरी करबे, अपने पैर पे खड़ी होबे, कहूँ जाए बियाह शादी करबे। ए, ओकर बियाहवा करब तब न तोर होए। ए, 10-12 साल ला पढ़ाई लिखाई करिहीं, तब कहूँ नौकरी पइहीं। तब उनके चक्कर में हमहू ऐसे बैठी रही। कुछ ना जानी माई, हमार उही लड़का से बियाह कराओ बस। अगर ओसे हमार बियाह ना होए तो हम मर जाब, बताई देत है। काल तुरंत हमार बियाह करे, काहे कि लड़का के महतारी बाप कहत हन कि हम तोहार तुरंते बियाह कराउब। तो एक भाई ओकर और बाटे, उहू बियाह करे के बा। ए, ऐसे कैसे हम तोर बियाह कर दे तुरंते तत्काल, हैं? वही हम बड़की बिटिया बियाह नहीं करे, तब से तोहार कर दे तुरंत। आव देश नात रिश्तेदार सब काव कहिहीं। एका हम कुछ ना जानी माई, हमार बियाह कराओ त कराओ, यही लड़का से कराओ तत्काल में बस। लड़का बिना हम जी ना पाउब, मर जाब। रे मोरे मैया, रे मोरे बप्पा, ई दशा देखा बहिनी। देखत हऊ अम्मा केस बोलत बाटिन, 9 महीना तो इन्हें पेटे में लेके उसकू पुस्कू पैदा किहू, जियाऊ पालू, आयु लिखायु, इतनी बड़ी कइ दिहू सेव पाल के। हम तोहसे नाय मोह माया बा, बिना ना मर जइहीं। तू लवंडा साथे बियाह ना होए इनकर, तो ओकरे बिना ये मर जइहीं। कोचिंग तू पढ़े जात रहू हमार माई, कोचिंग तू पढ़े जात रहू एक्स्ट्रा क्लास। देश कमाई कोचिंग का करे जात रही, लवंडा पटावे जात रही हुआँ। कुल कुमारी कहत रहन अम्मा कि बिट्टी के ऊपर तू नजर रखे, टाइम कु टाइम कहूँ आवे जाए ना दिहा करा कहूँ। अरे पतोहिया तो सही कहत रहन, हम तोर बतिये नाहीं मानेन। सोचन कि बिटिया हई हमार, तू भौजाई हऊ, का जने वैसे अकलंक लगावत होबू। लेकिन तोर बतिया सही रही, नाहीं जानत रही ननिया इहे कुल करत बा जाए के। तेका भतार काटी कोचिंग ये हम बंद कराई देब। मैं के कुछ नाहीं जानित माई, हमार बियाह करा, उही लड़का के साथे करा, तत्काल करा। हाँ, चाहे दीदी के बियाह शादी हो, चाहे ऐसे बैठी रहे, हमसे ओसे नाहीं मतलब बा। ए पुजवा, तहू कान खोल के सुन ले हमार बात। तक हम अपने बड़की बिटिया बियाह शादी ना कर दे, तब तक तोर बियाह ना करबे। कह देत है, चुपाई मार के पढ़ाई लिखाई पे ध्यान दे। जैसे उ पढ़त लिखत बा मन लगाए के, वैसे तू मन लगाए पढ़ा लिखे, अपने पैर पे खड़ी हुआ। तू लागे कहूँ शादी बियाह के सपना देखू। हाँ अम्मा, का जानी केस लड़का बा, का जानी केस ओकर घर परिवार बा। छरछरान बाहिन बियाह करे के ताई। त जवानी बलबलात बा है, उछाल मारत बा है। हाँ? भौजी, तू बीच में ज्यादा टुपुर टुपुर बोलू मत, बताई देत है, हाँ। हे अम्मा कह दे, बोले ना मोटको, बताई देत है। काहे ना बोले, काहे ना बोले नानी? सही बतिया कहे तोहे मिर्ची लागत बा है। हम जा बैग वैग रखा, पढ़ाई लिखाई करे मनई नहीं। पढ़ाई लिखाई पे ध्यान दे। ऐ शादी के सपना जिन देखू, अबहीं बताई देत ही नानी। तो देख ले, बित्ता भर के भइन नहीं, चली इनका बियाह कराई दे। भतरवासी बाहिन, भतार काटो। हाँ? कराबू तू हमारे से बियाह, न कराबू? ई ना कराओ। पढ़ाई लिखाई लाया हो, पढ़ाई ना पढ़ा लिखे। ज्यादा बियाह शादी के बारे में जिन सोचे। पहले तोहरे बड़की दीदी बियाह शादी होए, तब कहूँ तोहार होए। आओ बुढ़ौती ला चलही पढ़ाई लिखाई करिहे, कहूँ जाए के नौकरी चाकरी पइहे, तो उनकर कहूँ बियाह होए, और उन्हीं चक्कर में चली हमहू बैठी रही बुढ़ाई दाई ले। अब का बहिनी बैठी रहे न पड़े, का केहू के ऐसे अरग अरग लेके भाग जाबू? दादा रे दादा, ऐसन का जवानी उछाल मारत बाटे, ये तो मरही नकिया पुछिया सबका कटाई देही माई। का बिचवा टुपुर टुपुर बोलत हो मोटका? कह देत है माई, कह दे, बीच में बोले ना, बताई देत है। के जौन कुछ कहे खुद कहा, ए मोटकरा बोले ना, बताई देत है। काहे ना कहे, काहे ना कहे हो? कहे वाला काम करबू त कहे ना। ए अपन कहा और सुना, हम जब बियाह करब तो उही से करब, चाहे जवन होई जाए। लड़का से हम बियाह करब, नहीं तो हम मर जाब, ओके बिना जियब ना, बताई देत है। देखू अम्मा, देखू, यही मारी हम तोहसे कहत रहन कि नजर रखा बेटी के ऊपर, किंतु अरे हमार बिटिया बड़ी नीक बा, पढ़त लिखत बा, शंका करत हो, देख के जरत हो हमरे बिटियन के। आई है, देख ला। ए दुल्हनिया तो सही कहत रहे, मुना हमरे दिमगवा में गोबर भरा रहा। अच्छा चला समझाए तो देहे है, मान जाही नानी तो ठीक ही बा, आज फिर आगे कुछ देखा जाए। देखा का जाए अम्मा, हमें तो संभावना एकदम गड़बड़े लागत बा। अउरी कहेन अपने माई से कि माई हमार बियाह कराए दू लड़कवा से, लेकिन उ माने के तैयार ही नाई ना। ऊपर से हो देख, हमार मोटकी भौजइयो चढ़ावत बा खूब हमरे माई के। चला करत जा तोहरे सब जनी अपने मन का, हमहू अपने मन वाली करब। अच्छा तो ऐसे ना करबू हमार बियाह ना, तो हम कौनो न कौनो दिमाग लगाई थे। अरे का बताए बहिनी, जब तक हमार बहिनिया रहे तब तक ये जान ला हमार बियाह होए कौनो संभावना नाई ना। काहे कि जब ले बड़ी बहिन के बियाह होए ना, और तब ले हमार नंबर आए ना। हमार बड़की बहिनिया अबे पढ़ाई करत है, पढ़िए बुढ़ाई दाई ले, तो उनका नौकरी चाकरी लागे तब कहूँ जाए बियाह करिए बुढ़ौती में। अपन जवानी तो बर्बाद करते ही बाहिन, सोचत हइन कि हमरो बर्बाद हो जाए, लेकिन बहिनी हम तो ऐस होए ना देब। अच्छा, जब ले हमार बहिनिया रहे तब ले हमार बियाह होए ना। एक काम करी, ना होए तो अपने बहिनिये के अपने रास्ते से हटाई दे, ना तो हमार बहिनिया रहे और ना तो हमरे बियाहे में बाधा होए। चला, अब तो हम कौनो न कौनो दिमाग लगाऊ, ना दिमाग लगाए काम न चले ऐसे, काहे कि हम अपने बॉयफ्रेंडवा बिना एक पल न रह पाओ। अगर ओकरे साथे हमार बियाह न भा, ये जान ला हम मर जाम, मरी। हाँ, अपन जिंदगी और अपन जवानी सब अपने बॉयफ्रेंडवा के नाम करे है। हाँ, तब बियाह न हो पाए उनके साथे, तो पक्का हम मर जाब। हाँ? अरे मोरे माई हो, पता नहीं कैसन गटइया सहरात बाटे, बन्ने खांसी आवत बा है। अरे माई हो, सर्दियों लगत पकड़त का? अच्छा, तोहरे बड़की माई खांसी आवत बा? हाँ, अब ये सही मौका बा, ली ही लागे हम अपन काम कइ ली। अपने माई चक्कर में बेर सबेर खाना पीना खाए थे, पानी सानी पी ले थे, भीख मारी इन्हन बिचन हमार तबीयत थोड़ा गड़बड़ हो जात बा। अरे दीदी, देखा थे इन्हन बिचन तू अपने स्वास्थ्य के ध्यान नहीं रखा थे। अब ये देखा खांसी आवे लाग ना। अरे छोटकी, उ का हो कि देर सबेर खाना पीना खाई पी थे ना, तो उस थोड़ा गटइया में खराश हो गया बा। ए दीदी, यही के मारी हम तोहरे ताई खूब बढ़िया स्पेशल काढ़ा बना के ले आई है। अब पी ले दीदी, अब ठीक हो जाए। तोहार जौन सर्दी जुकाम पकड़े खराश उराश। का कहे काढ़ा? अरे नहीं छोटकी, हमें तो काढ़ा ओढ़ा पिए के बिल्कुल इच्छा नहीं करत। हम न पिए बहिनी काढ़ा ओढ़ा। अरे नहीं दीदी, पहले पिया था, पी लेबू तोहे तुरंते आराम मिल जाए। अरे छोटकी, तोके पता बा ना, हमें चाय, कॉफी और काढ़ा से कितनी एलर्जी बा। ई सब तो हमें बिल्कुल नहीं पसंद बा। खाली हम गरम पानी पीत हैं। ई डाइनियत काढ़वा ही नहीं पियत बा। लेते ही तेकर अब्बे काम तमाम हो जात, हमार काम बन जात, रास्ता साफ हो जात। आज तो हम इनके काढ़ा पियाए के रहब, चाहे जैसे पियाए। ए जा दीदी, हम इतना प्रेम से तोहे बिना काढ़ा बनाए के लेके आन, और तू हो कि पीते नहीं हो, तो ऐसे अच्छा नहीं लागत बा। पी ला दीदी। ए छोटकी, हम तो सोचत रहे हमरे छोटकी बहिनिया कभो कोनो सहूरे न होए। आज तक तो कहियो चूल्हा के मुंह नहीं देखे रहे, एक कप चाहियो नहीं बनावे जानत रहे। ऐसे तो आज काढ़ा बनाई लिया हमरे ताई। देख के तो छोटकी हमें बहुत खुशी होत बा। हाँ, तब से कही कौन पिए लेत हो काढ़वे? ए छोटकी, हम तोके कई दाई कहे कि हमें काढ़ा बिल्कुल नहीं पसंद बाटे। ना पियो काढ़ा ओढ़ा, तै पी ले। मोरे माई रे, ई तो हमही के निपटावे के चक्कर में बा। इहमे जहर मिलाया है, अबे जो पी लेबे तो हमही सुलंठी जाबे। हाँ? ए दीदी, काढ़वा पी नहीं ले तू। अतना भाव खात हो, कम से कम हमार तो मना रख ला। ना मेहनत से हम बनाए के लेके आई ही। छोटकी, हमें काढ़ा ओढ़ा बिल्कुल नहीं पसंद बाटे। ले जा माई ओक दे दे, माई के काढ़ा ओढ़ा बहुत पसंद रहत है। तू दे दे माई के, भौजी के, उन्हीं सभी पी ले। ना पियब काढ़ा फड़ाई। देखा डाइनिया पियस ना काढ़वा, चली गई उसे। जी पी ले होत तो हमार रास्ता साफ हो गया होत आज। कहत बा माई के दे दे, भौजी के दे दे। हमें माई भौजी से कौन दुश्मनी बा? दुश्मनी तो हमके तोसे बा डाइनिया। तबला तै मरबे ना, तबला हमार रास्ता साफ न होए, तबला हमार बियाह शादी होए ना। तक हमार बियाह होए ना, और हियाँ हमार जवानी उबाल मारत है। मैं भतार चाहे भतार, हम भतरवासी है। अपन जवानी ऐसे थोड़ो झंड करबै। तोरे खान ऐसे चला हम बुढ़ौती दाईं ले बैठी रहब? अपने जवानी के लहर लूटे चाहित है, मजा लेवे चाहित है। एक बार जिंदगी मिला, फिर दोबारा ऐसन मौका न मिले। हाँ, तोहे हम अपने रास्ते से हटाए के रहब। हाँ? चला, ई प्लान तो फेल होइ गया आज, लेकिन अगला प्लान कबो न फेल होए देब। तोहार परान लई के रहब, अपने रास्ता से तोहे हटाए के रहब। तू कौने फेर में हो? छोटकी, ए छोटकी, जानत है हमार उजीफा आइ बा। अच्छा दीदी। ए बहिनी, हम सोचत है ना कि तै हमके इतना मोहात है, तै हरदम हमें बिना चाय बनाई के लियावत है, काढ़ा बनाई के लियावत है। चल आज बजारे तोरे ताई, जौन जौन तै कहे तौन तौन खरीदवाई दे। ऐसन बात बा दीदी? हाँ बहिनी, तै हमार छोट बहिन है, पैसा दे दे पढ़ाई लिखाई ताई, पैसा ताई चल तोके कपड़ा उपड़ा खरीद दे। ठीक बा दीदी, चला। आई हो, हम जात ही बजारे बिट्टी के लेके, एकरे ताई सामान कुछ खरीदे के बा। ठीक बा बिटिया, जा जौन खरीदे लेवे देवे के बा ले ला, और ज्यादा टाइम ना लगाओ, और सौकेरे लौट आओ घरे। हम आई तो ओकर चिंता ना कर, हम है ना, जल्दी लौट आओ। चल बहिनी, हम माई से पूछ लेहन। का हो अम्मा, हमें लागत है कि अब छोटकी बिट्टी सुधर गईन। आ दुलहिन अब ये देखा, सबसे एक्को दाईं बियाहे के नाव नाई लेहिस। शुक्र मनाओ अम्मा कि समय रहत बे डांट फटकार दू, सुधर गईन। पता नहीं अब तक का जनी का होई गया होत। नाही पतोहिया, लड़कियां हईन, उमर समय हवे, बिगड़ई जात हिन, पकिन जात है कदम। ले अम्मा, चाहे जवन किहे हुई, अब समय रहत बे सुधर गईन, उहे बहुत बा। अरे जीजी, कुत्ता के पूँछ जबला पकड़े रहबू तबई तक सोझ रहे। हाँ छोड़ू, तुरंते टेढ़ होइ जाए, एके नहीं जानू। नाही रे छोटकी, ऐस बात नहीं न, बिट्टी बहुत बदल गईन। ये देखा, बात बात पे झगड़ा नहीं करती न अपने बहिनिया से, ना तो अपने सबसे कुछ कहें, तो शादी बियाह के बारे में कोनो चर्चा करत हिन। चला जीजी, सुधर जाई है, जान ला बढ़िया बा, हम अपनो सबका भलाई बा। घर से कितनी दूर आ गई है, ये तो सबसे अच्छा मौका बा अपने बहिनिया के निपटावे के। मौका मिला बा, चौका मार दे ही लागे। हाँ, जौने हमार बहिनिया हमरे रास्ता से हट गए, जल्दी से हमार बियाह होइ जाए रे बॉयफ्रेंड से। दीदी, ए दीदी। आओ छोटकी। ए दीदी, तू ही 2 मिनट रुका, तनी हम सुसु कइ के आवत है। ओहो, चल अच्छा, जा जल्दी कइ के आ, हम ही खड़ी है। तनी जल्दी ही आओ। ठीक बा दीदी, बस, बस 2 मिनट। Hello, hello. हाँ डार्लिंग, कहाँ हऊ? अरे कहाँ है, का कहाँ? अरे रास्ते में है। हम तोसे कहे रहे ना कि हम अपने दीदी के साथे आवत है बाजार। वहीं तू का करत है? अरे डार्लिंग, कंडा खोदत है, कंडा। जिंदगी भर हुई कंडा बंडा खोदत रह जाब। हाँ, कंडा बंडा रहे खोदे खादे के, जल्दी आवा तू तुरंते। ठीक बा डार्लिंग, तोहार हुकुम सर आँखों पे, हम तुरंते आवत हई। हाँ, जल्दी आवा और दोनों जने मिल के अपने दीदी के काम निपटा दिया जाए। बस रास्ता साफ हो जाए, फिर अपने दोनों जने के बियाह हो जाए। अरे हाँ डार्लिंग, अगर तोहरे दीदी के रास्ते से हटाई दिया जाए, तो ये जान ला कि एकदम फायदा ही फायदा बाटे। तोर दीदी न रहिहैं, तब तो अकेल होइ जाबे। इतना बढ़िया कुरहरे दान दहेज मिले, कुल तहीं के मिले। यानी कि हमका कुछ दिन बाद तोर दू ठे भौजाई हैं, उन्हों को निपटाई दिया जाए। ओकरे बाद में पूरी धन संपत्ति प्रॉपर्टी लेके अपने सब ऐश किया जाए। हाँ, हाँ, पहले एक जनी के रास्ते से हटावा, अब पहले जल्दी से। ठीक बा, ठीक बा डार्लिंग, तू फोनवा रखा, हम तुरंत आवत हई। हाँ, हम रखत हई, लेकिन जल्दी आवा। और हाँ सुना डार्लिंग, अपने दीदी को ही बिल्डिंग पे लेके चलू, बिल्डिंग पे। कोनो बहाना कइके ले चला वहीं, फिर उनकर काम तमाम किया जाए। ठीक बा करेजा, तू आवा, हम उन्हें लेके चलत है। चली अपने दीदी कोनो बहाना कइके, ई कहाँ लेके आई है बिट्टी? अरे दीदी, ई जहाँ लेके आई है ना, ई शोरूम हो, शोरूम। यहाँ बहुत मस्त मस्त कपड़ा मिलत है। मारी तोहे लिया के आए है ही। अच्छा, चल तब फिर खरीद लिया जाए। हाँ, पकड़ लिहन, पकड़ लिहन। अरे बहिनी, ई का करत है? काहे हमार गटइया धइ दबाए है? ए, छिन्ने गाड़ू, हरिया खड़ा है, का देखत है? आई जल्दी ढकेला। अरे, अरे, ई के हो बिट्टी? अरे, हम तोहार काल है, काल। ए, हमार भैया रे दादा, अरे, हम तोहार का बिगाड़े है? अरे दीदी, हमार बॉयफ्रेंड है, इनसे शादी करवैया है। इन तोहरे जाती हमार शादी नाहीं होइ पावत। मारी तोहे निपटावे जात है दोनों जने। अरे मोरे माई, ई का कहत हो बहिनी? हम सही कहत ही, जबला तू मरबू ना, तबला हमार काम होए ना। मारी हम तोहे निपटाए के रहब आज। ए बहिनी, हम हाथ जोड़त ही, तोरे गोड़े गिरत ही, हमें छोड़ दे, हमार जनवा बख्श दे बहिनी। हमके छोड़ दे बहिनी, हम तोरे कौनो काम में बाधा ना डालब। बाधा तू नाय, बाधा माई डालत ही ना, जबला तू रहबू ना, तबला बाधा डरही। ठीक मारी, आज तोहार काम तमाम होइ जाए। खड़ा का है चुनियारा, ढकेला के मैयवा के। हाँ? चला गई डाइनियो, होइ गया काम तमाम। हे, हे, चला लहसिया ना हो, एका डाइनिया कहूँ गढ़ा वढ़ा में बहा दिया जाए तालाबे उलाबे में, नहीं तो लहसिया देखे ना तो हम दोनों जने पकड़ाए जाबे। हाँ डार्लिंग, चला, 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 एकर लहास ठिकाने लगावा जाए। हाँ? ए, का भरे बहिनी? का होई गे? काहे रोवत है तई? माई। कुछ बताबो करबू बिट्टी? हमरा सबके जीव गारी में डाले हो। का बताई का? बहुत अपने बिटिया के ऊपर के मन करत रहो ना अम्मा। तो का भवा? कहाँ गए हमार बहिनी? का बहिनी बहिनी करत बा। हम कबो उन बिट्टी के मोबाइल में बतुआत देखबे नाहीं किहे, और न उनके मोबाइल में कौनो नंबर। से कैसे केहू के लइके भाग जइहीं? अम्मा, अम्मा हो, हमें तो नाहीं लागत बिट्टी केहू के लइके भाग गई होइहीं। ई छोटकी बिट्टी जरूर झूठ बोलत हैं। ए दुलहिन, एकरे बाती के हमहू विश्वास नाहीं ने, ई कुछ भी कह सकत है। चला दुलहिन, चला चली पुलिस थाना, चल के रपट लिखाई। ए माई, का करे रिपोर्ट लिखावा जात है, पगलान है का? अबे रिपोर्ट लिखावे जावे तो गाँव भर में कितनी बदनामी होए। अब ये कहें फलानी बिटिया भाग गई। अरे बहिनी, ऐसे कैसे हम संतोष कैले, हमार बिटिया गायब होइ गई बाटे। तू कहत हो कि हम रपट न लिखाई? नहीं अम्मा, रपट लिखावा। कहाँ हैं बिट्टी, कौने हाल में हैं, कैसन हैं, कुछ तो पता चले। हाँ, हाँ अम्मा, चला, चला लिखावा रपट। इन्हन हमार दुनो भौजाई ने एकदम महा डाइन हिन, महा डाइन। इन्हन ते और दुइ चूड़ी चढ़ाई दिहिन माई के। आज का जाने रुके जाते। का लिखा तू काहे रपट? कौन सबूत बा कि हम उन्हें कुछ करे है? चार दिन ला ऐसे हल्ला पुपुई होए, फिर एकरे बाद सब शांत हो जाई। अरे बाद धूमधाम से होए हमार बियाह, बढ़िया दान दहेज लेके जा ससुरे। के हैजा काटू कह दे फोने में कि चार पहिया वाली गाड़ी मांगा, फोर व्हीलर गाड़ी लेहे बिना खिचड़ी खाया ना। अब तो अकेल होइ गए, अब तो जौन कुछ बा नैहरे में सब हमरा ही बा है। हाँ? ये दुर्घटना कितने बजे हुई, लड़की कहाँ गई थी, कैसे क्या हुआ, कुछ बताएंगे आप लोग सही सही? अरे भैया, हमरे सब कहाँ रहन मौके पे, जौन तोहे सही सही कुल बताई। अरे तो कौन था उसके साथ में? अरे साहब, वो हमार छोटकी बिटिया, बड़की बिटिया दोनों गए रहन साथे। तवन छोटकी बिटिया रोवत के आई घरे बतावे लाग कि अम्मा हो, दीदी पता नहीं कहाँ चली गईन। लेकिन साहब, हमें तो नाहीं लागत कि हमार बिट्टी कहूँ चली गईन, कि वो बहुत सीधी साधी रहिन। हमके तो लागत उनके साथे कोनो दुर्घटना होइ गई। तो ठीक है, फिर चलो उस लड़की को भी बुलाओ जो वहाँ पे थी, अपनी छोटी बेटी को बुलाओ, बताएगी कहाँ क्या कैसे हुआ। अरे दुलहिन, जा बोलाए लियावा। यहीं रुका जीजी, हम बोलाए के लियावत है बिट्टी के। अरे साहब, हमार बिटिया बहुत सीधी साधी रही, कबो केहू से बोलत बतलात नाहीं रही। हमार बिटिया केहू के साथे भाग नाहीं सकत। साहब, आई गई। अच्छा, तो तुम गई थी अपनी बहन के साथ? साहब, हम ही गए रहन। बाजार में कहाँ थी तुम लोग? बाजार में नाहीं रहन साहब, बाजार से थोड़ी दूर पहले रहन। हाँ, तो कौन सा जगह था? उस जगह को जानती हो ना, पहचानती हो? उस जगह पे मुझे लेकर चलो। ठीक बा, चला साहब। जगह है साहब, ई हमार दीदी हमके छोड़ के गए रहन। अच्छा, तो यही जगह है। तो ये बताओ, कितने बजे तुम्हारी दीदी यहाँ पे तुम्हें छोड़ के गई? हमें इतना नहीं याद बा साहब। हाँ, ठीक है, तुमको समय नहीं याद है ना, तो वो सामने देखो, आगे सरकारी कार्यालय है, वहाँ सीसीटीवी कैमरा लगा है। अगर यहाँ तुमको तुम्हारी दीदी छोड़ के गई होंगी तो वो कैमरे में रिकॉर्ड हुआ होगा। ए मोरे मैया हो, ई तो थोड़े कैमरा लाग बा। वही बगलिया में छतौ बाटे, जौने पर से दीदी ढकेले रहन। अरे मोरे माई रे दादा, एकरे माने जौन हम सब करे हैं, तौन तौन कुल रिकॉर्ड हो गवा है का? अरे बापा रे बापा, अब तो पकड़ी जाब। अरे सही सही बताओ, क्या हुआ था, कैसे हुआ था, कहाँ है तुम्हारी बहन? तो हम तो पता लगा ही लेंगे। अरे माई रे, अब तो पकड़ी जाबे। ऐसे अच्छा बा जौने हम बच जाए, अपने बॉयफ्रेंडवा के नाम लगाई देते। हाँ, जौने उहू के नाम लगाई दी, ताकि वो लात खाए दहिजरा के पूत। हमार का बा बहिनी, हमार जियरा बचा रहे, बहुत लवंडा मिली हमें बियाह करे के ताई। छिन्ना गाड़ा जेल चला जाए, चला जाए, बहुत लड़किया बाहन, दूसरे से बियाह कर लेब। बोलो, क्या सोच रही हो? साहब, हम बताई, हमार दीदी कहूँ भाग के नहीं गई हैं। हाँ, तब फिर कहाँ गई है? कहाँ पे है तुम्हारी दीदी? ए साहब, हमरे दीदी के हमार बॉयफ्रेंडवा मार डालेस। अरे माया, हमरे बिटिया मार डालेस गई नहीं है। अच्छा, कहाँ है तुम्हारा बॉयफ्रेंड? मुझे लेकर चलो उसके पास। अरे अम्मा, हम जानत रहे कुछ जरूर कांड के ही हुई ही और ओमे एनहु के हाथ बाटे। दोनों मिला मिल के मारे हैं बिट्टी के। अरे मोरे मैया रे दादा, इतनी अच्छी रही ना हमार बिट्टी। अरे हमार रनिया, अरे हमार बिटिया। जा डाइनियो, तू अपने बहिनिया खाए ले गयो। तुम्हें इतनी ना दया माया लाग। अरे ऐसे अच्छा तई मर गई होते, हमें संतोष रहत। हमरे नगद की बिटिया के मार डाले। ए अम्मा, हम ना मारे हैं, वो हमार बॉयफ्रेंडवा मारे बा। ठीक है, चलो अपने बॉयफ्रेंड के पास मुझे लेकर चलो। ठीक बा साहब, चला। चला भैया, अब तो सड़ुआइनिया काम तमाम कइ दिहा। अब तो जल्दी ही हमार बियाह होए, बारात लेके जाबे। जल्दी ही हमरे घरे डीजे बाजे। गर्लफ्रेंडवा से बियाह कइले, तगड़े में खूब दान दहेज मिल जाए। दहेज में फॉर्च्यूनर मांगा, फॉर्च्यूनर, हाँ। ए बाद जितना दान दहेज रहे, खूब पुरहरे लेबे। काहे से भैया, अब अकेले रह गईन हमार डार्लिंग। कौनो बहिन ओहिन बा नाई कि ओकर हिस्सा पताई लागे। अब तो जितना बा ससुरारी के धन सब हमरा ही होइ जाए। अरे वाह, तब तो मजा आ जाए, मजा। अरे, हमार गर्लफ्रेंडवा पुलिस लइके आवत बा। अच्छा, सोचे हुए पुलिस के लइके चली ही लागे कोर्ट मैरिज कइली। आवा, आवा साहब, हम बियाह करे के एकदम रेडी है, एकदम तैयार है। हाँ, हाँ, जरूर, जरूर, काहे नहीं, शादी तो कराऊंगा तुम दोनों का, वो भी जेल खाने में। ई का कहा था साहब, तुम क्या सोच रहे थे, किसी का मर्डर करके ऐसे बच जाओगे? साहब, हमके काहे जेल में बंद करबा, हम का करे है? इन्हीं मारे हैं हमरे दीदी के। अरे बप्पा रे बप्पा, एकरे माने ई सब बताई देहेस। ए, पुलिस सब जान गई तू हमरे दीदी के मारे है। ब्लेम कबूल ले, हाँ। का कहो, हम मारे हैं तोरे दीदी के? हम नाई साहब, नहीं मारे हैं अपनी दीदी के। हैजा काटे, हम मारे हैं, ते मारे हैं। मारे साहब, ये हम ना मारे हैं। मारे हैं। तू मारे है। बस, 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 हमें पता बा कि दोनों जने मिल के मारे हैं। अब चला हुई जेल खाना में दोनों जने के बियाह कराओ, हुई दोनों जने के डीजे बजाओ। ले जा साहब, चलो चलो, जिंदगी भर चक्की पीसो जेल में। और शादी का तुम्हें भूत सवार था ना, चलो सारा भूत अभी वहीं उतारूंगा जेल में ही। तो हाँ भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। अगर आप लोग के हमारी स्टोरी कहानी अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। अगर नए दर्शक भैया बहनी हमारे चैनल पे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और इसी तरह आप लोग अपना प्यार, सपोर्ट, आशीर्वाद हमारे चैनल पे बनाए रहें। अब फिर मिलूंगी नई कहानी, नई स्टोरी के साथ। तब तक टाटा, बाय बाय, सी you. दुलहिनिया, ए बड़की छोटकी, लागत है अम्मा आई गई बाजारे से, गई रही साग सब्जी आने। अरे दुलहिन, बड़ा तेज घाम लागत बाटे, गर्मी तो इसे लागत बा मई जून होई गवा है। ए छोटका दुलहिन, तनी एक लोटा पानी ले आओ तो पी ली, बड़ी तेज से प्यास लागा है। ठीक है सासू अम्मा, लाइत है। दुई पतुआ हमरे घर में आवत जात हैं भैया बाबू लोग, खाली कहे भरे का। बड़की तो हमारे कत्थू लायक नाई बाटी, या कतीरिन नाई बहसती कि लाओ ठू गिलासवा यहाँ से वहाँ कई दिया। ना जानी कौने चीज के इतना गुमान करत ही, इतना घमंड बाटे वन्है। कौनो काम बोल दियो तो कहिए हमार नैहर वाले ऐसा हैं, हमार नैहर वाले वैसा हैं, हम अपने नैहर में कुछ भी नहीं करत रहन तो यहाँ काहे करी, दहेज लइके आए हैं तो ऐसे तो वैसे, दुनिया भर के पंचायत करत ही, लेकिन काम नाई करती बहिनी। ई छोटकी पतुआ हमार ना हुअत ना तो मुँह जूठ नाई लागत हमन के जूठ, ई बड़की चलत तो। कौनो चीजिया ई हमरे बड़की पतोहिया के मुँह से निकलते हाजिर हुए के चाही। अगर नाई हुअत है ना तो देखो कितना जिद करत ही, इतना नैहरे में का जनी पावत रही बोले पे कि नाई पावत रही, भगवाने जाने। यहाँ तो मार के एकदम भूज खाए बाटी हमन का। अम्मा, हलो पी लो पनिया। लाओ दुलहिन लाओ। आह, जू जुड़ाई गा दुलहिन पानी पी के, बड़ी तेज से प्यास लाग रहा। बड़की दुलहिनिया कहाँ बा छोटकी? कहाँ रही है सासू अम्मा, वहीं अपने कमरा में मुँह फुलाए बैठी ही। अब का मुँह फुलाए ही, कि उन्हें का कह दीस है? ए सासू अम्मा, केहू कुछ नाई कहिस है। अपने कह रहू ना कि आज बुआ सास आई हैं, तो तनी घर द्वार सफाई लिहू, तो हम उहाँ कुल घर द्वार सफावत रहन, वही में कौनो उनकर लिपस्टिक रहा, बहन्ना में चला गए। हाँ, तो वही खरती मार करकच किहे बाटी, इतना महंगा हमार लिपस्टिक फेंक दू, कबो आँखी देखे हू, कबो लगाए हू, मार हमें ताना बोली सुनावत बाटी, और लिपस्टिकियो नाई मिलत बा। सासू अम्मा, बहुत हियरन हम। कुछ नहीं छोटका, ई काम न करे का बहाना ये रही। रतिया कहे ना कि बुआन बुआ सास आई हैं, ते दुनिया ठनुआ ठान के बैठी बाटी कि हमें ना कुछ काम करे का पड़े। अब हम का कही सासू अम्मा, अब बड़ी बड़कवा हुए, अब उन्हें हम कुछ बोलू तो नहीं सकते न। छोटका हो, जाए के कह दियो कि बुआ सास आवत बाटी, कुल खाना पानी वनही बनाए डारे, आ तू अपन घर द्वार सफाई, चद्दर उद्दर जितना कुल बाटे बेड सेड के कुल बदल डारो। जाओ, जाओ कह दे कि खाना बनावे। ठीक है सासू अम्मा, हम जाए के बोल दीत है, अगर बनाए के तैयार होइहैं तो ठीक बा, नहीं तो हम ही बनाइब। नहीं दुलहिन, तुहे नहीं खाना पानी बनावे के बा, मने तू तो इंसान हो, खाना बनाओ, बाहर करो, घर करो, हैं? तुहे नहीं थकाई लागत है, खाली वहीं बैठे बैठे थकाई लागत है, खाए खाए खाली मोटान जात बाटी, काम ना करे कहो ना मोटका काहे। चलते अगवा, हम आवत है पीछे से, चल। ठीक है अम्मा, आओ। काम का ना काज का, दुश्मन अनाज का है मोटकाओ। हाँ, का जनी कौने नवाब का औलाद हुए, आए बाटी एक तेरी नाई बहसती। अरे दादा, अरे दादा, ई त बड़की जीजी घोड़ा बेच के सूतत ही नाक बजाए बजाए का। एन्हे जगाई तो जाना कुंभकर्ण के जगाई हो, कुंभकर्ण का। अब चढ़ जइहैं हमरे दाना पानी लइके। जीजी, हे बड़की जीजी, बड़की जीजी, हे बड़की जीजी। का महान यू, का महान यू गुट्टैया, जौन आई का हमरे मुँह जरिए बड़की जीजी, बड़की जीजी किहे बाटिउ। बोला। हे बड़की जीजी, अम्मा बताए रही न रतिया के कि बुआ सास आवत बाटी धवारा पवारा, तो खाना बनावे का सासू अम्मा कही है कि अपना खाना ना बनाए डारा। बूढ़ा के नौकरानी हुई कि जौन आवत बाटी बुआ धवारा पवारा, वनका नौकरानी हुई हम, हैं? चली सबके हम बनाई खियाई, हमरे बस के बात नाई बाटे। एतना हमार बाप भाई दहेज दिए हैं, यहाँ आई के सबके गुलामी करे खरती, हैं? हम ना बनाई बनाई खाना पानी, समझियो? अरे बड़की जीजी, ई कैसन बात करत हियो? मने कि अपने घर के काम करी तो का उ नौकरानी होई जात है का? ए सुना, हम अपने नैहरे में ना एक ठो चम्मच नाई यहाँ से वहाँ करत रहन। चार ठो नौकर हमरे आगे पीछे हमार बाप लगाए रहिन, त हम यहाँ पे आए के तोह लोग के गुलामी करबे? आ तू गरीब घर के है, दान दहेज लेके नाई आए हो, तो तू ही गुलामी करो, बर्तन धो, बनाओ, खियाओ, माजो, सैताओ, लेकिन हमसे उम्मीद ना रखो कि हम केहू आई तो सबका बनाए खियाए, आ चाहे केहू आवे चाहे वो वहीं भक्खरे में जाए, हमसे कोनो केहू से नहीं मतलब है। काव कहू, काव कहू बड़का? इहे कहत है बूढ़ा कि हमसे कौनो उम्मीद ना रखो कि हम घर का काम बूत करबे। एक नात रिश्तेदार अइहैं तो पहिले सब बड़की हेरी बड़की, ना कि सब छोटकी, समझियो? तो यहाँ पे जैसे हम कहब वैसे करे के पड़ी, वैसे रहे के पड़ी। चल के खाना पानी बनाओ, हमार दुनो नंद आवत ही धवारा पवारा, समझियो? हमार नाक पूछ ना कटाओ कि बड़की पतोहिया तहार कौन मेर का बाटी। और रहि गा तोहरे लाली लिपस्टिक का बात ना, तो हम तहार लाली लिपस्टिक मंगवाई देब। जैसे हैरान बा ना, वैसे ही सेम मंगवाई देब। ओकरे खरती ना मुंह फुलाई के और जू लुकुआई के कमरा में बंद कइके बैठो ना। चलो काम बूत करो, चलो। सासू अम्मा, एक दाईं नहीं हजार दाईं कहि दियन, हम काम नाई करब। हम नैहरे में एक काम नाई करत रहन तो ससुरारी में काम करबे? हम ना करबे तो ना करबे, जा। मोटका जैसे काम नाई करत बाटियो ना, वैसे खाबो ना कियो का, जान लियो। अरे जाओ बूढ़ा, उ तो खनवा बने तो दियो, देखी हमें के रोक पावत है। चल ले छोटकी, चल, चल हम बनवाई दीथे खाना पानी तोरे साथे। ई मोटकी नाई कुछ करी, चल। आई बड़ी हमसे काम करवावे, अब्बा काम नाई बूत करब हम। एक हफ्ता बाद। हे हो, सुनत हो? का हो मलकिन, बोलो। कहत हई कि करवा चौथ आवत बाटे, त हमें लहंगा लियो के बाटे इस बार, हम लहंगा पहिनब करवा चौथ में। त 10,000 रुपया दियो, 5,000 का लहंगा लेब और 5,000 का कुल सिंगार उंगार का सामान लेब। का कहू मलकिन? 10,000 रुपया तुहें चाही? एतना पैसा तो हमरे नाई है। कौन जरूरी बाटे लहंगा पहिने का? साड़ी पहिना, साड़ी, साड़ी में अच्छे लागेलू तू, लहंगा में नाई अच्छी लगबू। हे सुनो, हम तूसे नाई पूछत हई हमरे ऊपर का नीक लागी का नाई, खाली 10,000 रुपया मांगत हई। सीध कायदे से 10,000 रुपया दियो, हम जाई था मार्केट कराए। देखो मलकिन, हमरे इतना बजट नाई बा कि हर त्योहार में तुहें 10,000 से 15,000 रुपया दियाई। जितना बजट बाटे उतने में रहो। आय हमार फूटल किस्मत, कैसन निठल्ला दामाद ढूंढ के दिहे हईन हमार बाप कि हमार शौक भी नाई पूरा कर पावत बाटिन आय। काहे नहीं हम शौक पूरा कर पाए? जरूर करब, लेकिन शौक भी वैसे तहार होवे के चाही ना। अब तू 5-5 हजार के लहंगा पहनबू, 5,000 के मेकअप करबू, इतना कौन जरूरी बाटे करे का? अरे जितने चादर रहे उतने गोड़ पसारो। हम्मे ई बताओ, दियत हो कि नाई? कथा ना सुनाओ हम्मे, समझो? अरे जेठ जी, जेठानी जी, आप लोग कैसे लड़त बाटे हो? अगर और तेज से लड़बो ना तो पूरा मोहल्ला अपने घरे आई जाई घरे कि कैसन लड़ाई हुअत बाटे। तो शांत हो जाओ, आराम से बात करो आप लोग। अरे छोटकी, हम नाई झगड़ा करत है, ये तोहार जौन जेठनिया बाटी जेठनिया, मने इन्हें कौन जरूरी बाटे 10,000 का शॉपिंग करे का करवा चौथ में? हमार उतना बजट नाई बाटे, तो नाई मानत बाटी, उहे बाजत ही हमसे। बड़की जीजी, काहे टेंशन लिहे बाटू? हर सलिए तो सासू अम्मा लेके आवत ही ना करवा चौथ के साड़ी हमन के लिए, तब कियो लेके आई हैं। आ सुबेरे सुबेरे मर्दे जब काम पे जाती ना तो हंसी खुशी से भेजे के चाही, ऐसा झगड़ा कल्ला नाई करे के चाही दीदी। घर भर मिलके ना हमें प्रवचन ना सुनावा करो, हम जौन कह दियन उ पत्थर का लकीर बाटे लकीर, समझियो? हमें बूढ़ा के साड़ी लावा नाई पहिने के बा, हमें 10,000 रुपया चाही तो चाही बस। का हुआ बेटवा, का सुबेरे सुबेरे इतना चिल्लो गहर मचाए हो तोहरे लोग? हे सासू अम्मा, अपने बेटवा के समझाई लिया कि हमें 10,000 रुपया दे दिया करवा चौथ के शॉपिंग के लिए, नहीं तो ठीक ना खाई। अरे दुलहिन, 10,000 रुपया तुहे अकेले का चाही? उतने में तो राशन पानी भी आई जाई, साड़ी कपड़ा लत्ता भी आई जाई करवा चौथ का। इतना काहे खर्चा करा थी दुलहिन? आय हमार फूटल किस्मत, कौने घर में हमार बाप भाई लाई के हमें बियाह दीन, जौन हमार शौक भी नाई पूरा कर पावत बाटिन। बताओ, हमार बाप रहिन, 10,000 मांगी त 20,000 मिलत रहा, आ यहाँ 10,000 मांगे भी हमें नाई कुछ मिलत बाटे। अपने बाप के जौन हमेशा तान तूरे रहत हू, तान तूरा बंद कइ दियो। तार बाप रजवाड़ा रहिन त हम नाई रजवाड़ा हई कि तू 10,000 मांगू त तुहे हम 20,000 देब, समझियो? देख ले बूढ़ा, कैसन हमरे बाप का ये ताना मारत बाटी, समझाई ले अपने बेटवा का। ए बेटवा, काहे सुबेरे सुबेरे करकच मचाए बाटे, दिन खराब करत है? जब जानत है तहार मेहरारू जिद्दीन बाटी, ओका जौन चीज चाही तौन चाही, त ले जाओ दियाओ, चाहे कर्जा कुआं में दियाओ, चाहे भीख मांग के दियाओ, दियाओ अब उन्हें। अरे अम्मा, कहाँ से दियाई दी, हमरे कहाँ पैसा बाटे? चाहे जहाँ से हमें चाही, चाही तो चाही हमें 10,000 रुपया बस। चाहे जहाँ से करो बेटवा, जैसे मन तैसे करो, लेकिन तोहरे मेहरारू जौन चीज चाही बाऊ, तौन चाही, अब दियाओ, लियो, करो, धरो। हम जाई थे, तोहरे लोग के बीच में जे पड़ी, ते आपन कपार फोराई। चल ले छोटकी। दो दिन बाद। अरे हे मलकिन, तोहरे जिंदगिया में ना एक ठो तहार पति भी बाटे, तनी उन्हू का ध्यान दिया करो, तनी टाइम दिया करो उन्हें। ऐसे काहे बोलत है सलोनी का पापा? ऐसे ना बोली मलकिन, तो कैसे बोली? बताओ, ई तू ही सोचो, कब हमरे लगे एक आध घंटा, 10 मिनट, 15 मिनट के लिए बैठे लियो कि चली अपने मर्दे के लगे बैठी, उठी, बोली, बतुआई, चाय नाश्ता करी, आए हंसी मजाक करी? कभो नहीं। जब देखो तब काम, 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 कि तो खाना बनावत रहबू, कि तो कपड़ा धोत रहबू, कबो बर्तन धोत रहबू, कबो कुछ, कबो कुछ कमवे करत रहत हू। हमरे लगे तो बैठबे नहीं करतू तू। अरे गुस्सा ना, गुस्सा सेहत के लिए अच्छा नहीं होता है। वो का है ना, काम कुल होई गया रहा, खाना आना पे बनाई लिए रहन, लेकिन बड़की जीजी का खीर खाए के मन कहत रहा, तो कहीं हमरे खातिर खीर बनाई दियो, तो वो हम खीर बनावत रहन। जेका जौन खाए के मन कहत है मलकिन, ते खुद काहे नहीं बनाए के खात है? तू का नौकरानी हो का सबका है? अरे, आप तो जनते हो ना कि आपके भाभी के कितना नखरा है। अगर हम बनाई के नाई देब तो पूरा घर सिर पे उठाए लीहैं। और हम नाई चाहित कि घर में बवाल हुए। हम ई नाते सोचिला कि बवाल हुए से पहिले हम कई के हटाई देई। खाली तू ही घर के पतोह हो, वे नाई हो का? उन्हें नहीं सोचे के चाहिए घर के बारे में, सुख शांति के लिए? देखो मलकिन, हम बहुत दिन से देखत हई उनका नखरा, अब बहुत ज्यादा होत बाटे। तू खाली नौकरानी नाई हो ये घर के, पतोह हो, पतोह। तो उनहू पतोह हो, उनहू का कुछ फर्ज होत है ई घर के लिए। कब से खीर बनत बा तहार? हाँ, अबहीं तक बना नहीं। 1 घंटा पहिले तुम्हें बोले ना कि खीर बनाए के हमें दे दियो, खाए के हमें पार्लर जाए के बाटे, पार्लर। हे भाभी, आवाज नीचे नीचे कइ के बात करा करो हमरे मेहरारू से। हमारे मेहरारू तहार नौकर गुलाम नाई हुए, ई घर के पतोह हमार मेहरारू हुए, समझियो? कौनो भी काम तुम्हें करे के बा तो खुद से आपन काम कर लिया करो। खीर खाए के मन कहा तो तोहरो भगवान हाथ गोड़ दिए ही, खुद बनाए के खाई लिया। आ तू सुन लिया मलकिन, केहू का नखरा नाई उठावे के बाटे तुहैं, केहू को गुलामी बजावे नाई आए हो तू यहाँ पे, समझियो? उतने काम करो जितना तहार काम होए, उससे ज्यादा अगर काम करबू तो हमसे बुरा केहू होए ही नाई। सभे रहत है घर में तो सभे कई के खाए, तू ही भर नाई। हे सुनो देवर बबुआ, हम दहेज लइके आही, दहेज, तो हम काम करबे, हैं? हम आए ही का सबके गुलामी बजावे, जौन मेर के अपने मेहरारू के सिखावत बाटे हो? दहेज लइके आए हो भौजी, तो ही भैया के ऊपर रौब दिखाओ, हमरे और हमरे मेहरारू के ऊपर रौब ना दिखाओ, समझियो? और का दहेज लइके आए बाटू जौन इतना हमेशा चबुआन रहत हो, हैं? जितना तू लइके आए हो ना, वैसे ज्यादा हमार मेहरारू लइके आई, लेकिन का मजाल है, कब वो मुँह खोले हुए कि हम इतना लइके आए हैं? बोला। बड़ी आयु, दहेज लइके आयन, दहेज लइके आयन है। ऐसे बोलत बाटे जैसे हम कुछ करबे नहीं करतन, बैठ के खाई थे का? अरे हम अपने नैहरे के ना दुलारी रहन दुलारी, ये काम नहीं करत रहन, और यहाँ पे आई के हमें काम बूत कुल करे के पड़ता है। तौने पे ताना मारत बाटिन पिल्लऊ, देखा कि हम कुछ करबे नहीं करतन। अरे बाप रे बाप, अब झगड़ा चालू होइ जाई तो नाई ठीक बाटे। गांव मोहल्ला वाले मजा लीहैं मजा, हम ई नाई चाहित कि हमरे घर के बेइज्जती हुए। सासू अम्मा का बोलाई था, सम्हारा मामला अब। नैहरे दुलारी रहू तो अपने दादा माई के कह दिया होती रजवाड़े घरे बियाह किया होतीन, जहाँ चार ठू नौकर चाकर रहतीन। हैं? का करे हमरे किहाँ कह दीन? अब हमरे किहाँ किए हैं तो हमरे नौकर चाकर नाई हैं, काम तो करे ही का पड़ी ना। हमरे मेहरारू के एकदम गुलाम बनाए लिए हैं, गुलाम। अरे गाड़ू नहीं का, हमार मर्द हमें कुछ ना बोलत, तू किया हो? हैं? तू किया हो जौन पिल्लऊ हमें बोलत बाट्यो? हैं? अम्मा देखा, देखा दोनों जने कैसन तू तू मैं लड़त हईन। अरे, अरे बेटवा का भाई, काहे तुमने देवर भौजाई लड़त है आओ? हे बूढ़ा, अपने ही पिल्लऊ का समझाई लियो कि हमरे ऊपर ज्यादा रोबिया है ना, ना हमसे बुरा केहू हुआ ही नहीं। वही गुस्सा अपने मेहरारू दिखाइए, हमें नहीं। ज्यादा चिदिर पिदिर करिए ना, तो चली जाम हम अपने नैहरे हमेशा हमेशा के लिए। एका जान लियो। तो चली नहीं जाती हो, चली जाओ। वैसे भी तोहरे रहे और ना रहे, कौन फायदा बाटे यहाँ पे? हैं? कौन फायदा बा? बना बनावा बैठ के खात बाटू, मोटान जातू बस। अरे कारू नहीं काई, तू हमार खा पियन निहारत बाटा। अरे हम अपने मर्दे का कमाई खाई थे, समझे पिल्लवा? कैसे निहारे हमार खा पानी? अब तो हम यहाँ छीन नहीं रहबे। हम जाई था, हम जाई था अपने नैहरे। कामे खरती हमें मारत गरियावत बाटे तोहरे लोग, हैं? कामे खरती हमें ताना मारत बाटे। अरे हम अपने नैहरे में कुछ भी नहीं करत रहन, कुछ भी। और यहाँ पे आए के सुबेरे उठी थे 5 बजे, फिर नहाई थे, धोई थे, अपन कपड़ा धोई थे, ओकरे बाद में पूजा पाठ करी थे, फिर चाय नाश्ता करी थे, कोनो कमवे नहीं करी थे। जाई थे, हम यहाँ नहीं रहब, हम जाई थे नैहरे अपने। ए बड़की दुल्हनिया, सबका घर में खुट्टे पुट्टे हुआ था, तकरे मतलब ई थोड़ी ना रिसिया के सब अपने नैहरे चला जाए, कहूँ जाए के जरूरत नहीं बाटे। महतार भाई भौजाई गाँव गढ़ी वाले काव कहिए कि बिटिया काहे आए बाटी। अब सबका मालूम पड़े के चाही ना, गाँव गढ़ी और हमरे भाई भौजाई के भी मालूम पड़े के चाही, कितना नकटा हो तोहरे सब है। आई थे बूढ़ा, जाई थे तोहरे पिल्लवा के नाते। और का छोटकी पतोहिया पूरा घर के काम करत ही ना, हम नाई करतन तो कौन फायदा बाटे यहाँ पे हमार रहे? हम जाई थे, हमार जहाँ इज्जत नहीं, हम वहाँ नहीं रहतन। अरे ए दुल्हन, रुका हो। जाए दे अम्मा, जाए दे, दुइ चार दिन में लौट के खुदे चली आई हैं। इन्हें क्या झेला पाई? एकर भाई भौजाई खुदे ऐसे परेशान हुई है, ई मेर का बाटी। अरे बेटवा, रहे दियो, जाए दियो, तहार बड़ी भौजाई वैसे तुम्हें नाई बोले का चाही। ए माई, छोटे बड़े के इज्जत करब हमहू जानीत है, लेकिन जे इज्जत पावे लायक रहत है, तेही दीत है। ई भौजी इज्जत पावे लायक नाई है। जब देखो तब नैहरे के तान तूरे रहती, जब देखो तब। ये काम करती नाई। हमार मेहरारू कुल काम बूत करत ही और नौकरानी बनाए रहती, जैसे लागत है नौकरानी हो हमार मेहरारुआ। है करो, हौ करो, है धरो, है धरो। यही नाते गुस्सा लागे माई बोलन है। जाए दे, दो चार दिन में लौट के आई हैं, के उन्हें संभाल पाई। एक हफ्ता बाद। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का बे छोटका दुलहिन? ए सासू अम्मा, हम का कहत हई कि झगड़ा कल्ला तो हर घर में होत रहत है। बड़की जीजी के होई गए एक हफ्ता गए, न फोन सोन करत ही, न यहाँ से कौनो फोन सोन जात बाटे। ई अच्छी बात नाई बाटे ना सासू अम्मा। अरे दुलहिन रिसिया गए हैं तो कैसे फोन सोन करिहैं? आ हमरे सब करब तो का फोन उठइहैं? ये सोच के नाई कही जात बाटे, उनका गुस्सा शांत होई तब अइबे करिहैं। हे सासू अम्मा, बड़की जिज्जी के जनबे करत हू कितनी जिद्दी है। और गुस्से के ताव में चली गई तो अपने लोग भी नाई पूछब तो नाई ठीक है ना। चाहे नीक चाहे बेकार, ई घर के पतुआ हो, पतुआ, तहार बड़ी पतुआ हो, तो अपने लोग के मनावे के चाही वन्हे। यार कुल त्योहार आवत बाटे, घर के लक्ष्मी बाहरे रहे तो नाई ठीक है ना। करवा चौथ भय, दिवाली भय, कुल आवत भय, घर के परिवार जब साथ में रहत है ना, तबे मजा आवत है। अब का करी रे दुल्हनिया, जब नाई उन्हें समझ बाटे कि अपने घरे दुआरे रही के चाही, तब हमरे सब का कह सकी थे बोल? सासू अम्मा हो, हम का कहा थई कि मर्दे ना जा ना पावे और चल के अपने ही दोनों जनी उनके नैहरे से मनाई दनाई के लिया लावा जाए। हाँ, कितना दिन तक नैहरे में पड़ी रहिहैं, देखोइया मनई देखिहैं तो नाई ठीक बा ना। कितनी समझदार है छोटकी दुल्हनिया ते, कितना ई घर के बारे में सोचत बाटे। एक ठो वह है, बड़ी बड़कवा हुए, लेकिन कब्बो कब्बो जो ई घर के लिए कुछ किहे हुए वह। हे सासू अम्मा, पाँचों उंगलियां बराबर तो नाई रहत है ना, छोट बड़ा रहत है ना, तो ऐसे हर एक इंसान के सोच सेम थोड़ी ना रहत है, अलग अलग रहत है। उनके सोच ही वैसे बाटे, लेकिन किया जाने कभो चेंज होइ जाए, सही होइ जाए, उन्हू सोचे विचारे लागे ई घर के लेके। तोहरे मुँह में घी शक्कर दुलहिन, काश करे ऐसे होइ जाए। अम्मा हो, मर्दे कुल काम में गए हैं, सुबेरे हमार कुल काम भी होइ गया बाटे। आओ चलो दिना भर में लिया लावा जाए जीजी का है। ठीक है दुलहिन, चला आओ तब चला जा हम दोनों जनी। अम्मा फोन ना किहू, ऐसे अचानक पहुँचा जाए, जाने जीजी देखिहैं ना तो सरप्राइज होइ जाए, खुश होइ जाए हमन के दिया का है। ठीक है दुलहिन, चला। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तूने बहू न समझा, बहू को तूने बहू न समझा, समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। या छोटकी दुलहिनिया, ई बड़की दुलहिनिया हुआ का बैठी बा गोबर पाथत बा? हाँ, देख तो तनी कि हमरे नहीं देखात बाटे। अरे सासू अम्मा, ई बड़की जिज्जिए हुए, जिज्जिए। बताओ, ससुरारी में एक ठो चम्मच नाई उठावत रही, खाना पानी बनावे के किनारे नाई जात रही, और नैहरे में आई के गोबर पाथत बाटी, गोबर। कहत रही नैहरे में हमार दादा हमरे आगे पीछे चार ठो नौकर लगवाए हैं, तो नौकरवे कहाँ गइन जौन अपना गोबर पाथत बाटी? रुक जा दुलहिनिया, कुछ बोल ना, रुक, हमने फोन लगाई थे, अब देखी थे का बोलती ही। अबही बीचे केकर फोन आइगा दादा, उठाई तो तनी देखी के हुआ। ई आज बुढ़ंचो का हम महान बाटी, बड़ी महगर बनी है। हेलो, हाँ बड़का दुलहिन, हाँ बड़का दुलहिन बोली थे, का हुआ, का महान हो बूढ़ा? अरे दुलहिन तू नहीं महात रही तो कहन ला हम ही महाइली, का करत ही दुलहिन? का करब का बूढ़ा, तोरे घरा खान हम थोड़ी ना लड़िया ढकेला थई। यहाँ मस्त एसी वाले कमरा में बैठी है, भौजाई हमार मेर मेर के खाए के कुल लाइके आगे धरे बाटी, खाए के मन नाई कहत है, एसी वाले रूम में बैठ के टीवी देखी थे, टीवी। देखा कैसन झूठ बोलत बाटी, बैठ के गोबर पाथत बाटी और कहत ही एसी वाले रूम में बैठ के टीवी देखत ही। अरे भौजी केतना लाई के धई दियाबू, बस करो केतना खाबै। नहीं नहीं है अंगुर अंगुर से वो हटाई लो, कुल नहीं खाबै। हाँ नौकरवन के दे दो, नौकरवन के। अरे बाप रे बाप, कहो दुलहिन, एतना अंगूर और सेव तोहरे अधिकार बाटे, नौकरवन के दियत बाटू खाए का? तब मने और का बूढ़ा, तोहरे घर खान थोड़ी ना कि एठू सेव संतरा खरती तरस जाई। ये हमरे यहाँ ना नौकरवे खाए खाए अघाथिन नौकरवे। कहो अम्मा, एतना ये झूठ बोलत बाटी। ए नौकर, टीवी देखे के हमार मन नहीं कहत बा, टीवी बंद कर दे तो। आई कुल खाए वाला जौन भौजी कुल धई के गई ही ना, एका कुल ले जाओ, तोहरे लोग खाए लो, जाओ। जाओ ले जाओ, एका काजू, बादाम, पिस्ता कुल लाई धई दी है। केतना हम खाबे, ले जाओ, तोहरे लोग खाए लो, जाओ। बा दुलहिन, तब्बे तू गई हठैया होई गए, फोन नाई की हुआ, एतना तहार सेवा सत्कार हुआ तबा दुलहिन, हम नाई जानत रहन तो नैहरे में एतना सुख करती हूँ। ए बूढ़ा, जब से आए है ना, तब से अपने कमरा में से निकली नाई है बाहरे। कुल चीज बनाए बनाए आगे आवत बाटे, नौकर चाकर ले ले लाई धई जात बाटिन। और एसी 24 घंटा चलत बाटे। अब सोचो, हम एसी में रहे वाली और तोहरे किहाँ एक ठो कूलर पंखो नाई बाटे। वही पंखा में हम तो कैसे रहत रहन, लेकिन तब्बो तोहरे घर के मनई हमार जीना हराम कई दीन। तार छोट पतुआ बेटवा हमें भगाए दीन, भगाए घर से। अरे दुलहिन, गुस्सा ना, चली आओ घरे अब। एतना सुख सुविधा छोड़ के हम तोहरे घरे आइब? हम ना आइब, आइब। हाँ, एसी वाले रूम में बैठ के टीवी देखी त, सूती त, बैठी त, खाई त, आए को तोहरे किहाँ हम काम करे? हम ना करबे वरबे, हम अइबो नहीं करबे। दुलहिन हो, अगर आने आई तो अइबू ना? अरे सासू अम्मा, हमरे किहाँ का अइबू? हमरे किहाँ अइबू ना त अखिया चौहनियाए जाई, चौहनियाए। हाँ, बिन डबल बैटरी लगाए हूँ, तब चबल बैटरी तोहरे लाग जाई। रहे दे, हमरे किहाँ ना आवा हो। ए दुलहिन, ई गोबरा बहुत गन्हात बाटा हो, जैसे नरक केतना दिन का बटोरिया बटोरे हयू। बटोर लेती एक आध महीना का तब पाथत हूँ का? का कहत हूँ बूढ़ा? गोबर? कैसन गोबर? केका गोबर कहालिन? हम गोबर माने कुछ जनबे नहीं करतन। केका गोबर कहालिन सासू अम्मा? अरे दुलहिन, अपने पिछवा तनी मुड़ के देखाओ, देखो, तोरे एसी वाले रूमवा में हमहू खड़ी हई, हमहू होता छोटकी देवरनियो। अरे सासू अम्मा, अपना छोटकी। हाँ बड़की जीजी, तोरे एसी वाले रूमवा में हमरहू सब आई गन। तनी कुलिंगिया बढ़ौती, बड़ा गर्मी लागत बाटे। बैठ के गोबर पाथत बाटी और कहत ही एसी वाले रूम में बैठी है, नौकर चाकर लाग हैं, खाए वाला कुल रखा बाटे। कौनी और रखा बाटे, ये कुल जौन पाथ पाथ रखे हुई है, कुल खात रही का दुलहिन? अरे सासू अम्मा, देवरानी जी, तोहरे लोग बिना बताए आई गए, बहुत खुशी भय तोहरे लोग के देख के। हमहू का दुलहिन, ई कुल जौन कुल देखत हियो ना, ई कुल हम कुछ नहीं किए ना, ई कुल नौकर चाकर कीन है। उ तो हम देखे आ रहन कि कुल बराबर भय बाटे कि नहीं। लेकिन तू तो दुलहिन कहत रहो एसी वाले रूम में बैठी है, निकली नहीं है जब से आई तब से। अबहिने आयन है, अबहिने, जस्ट अबहिने आवते है अपने कमरा में से निकल के। हाँ। अरे दुलहिन, केतना झूठ बोलबू भली नहीं कहे, केतना, हैं? ससुरारी में तुम्हें एक ठो गिलास धोए कह जात रहा, तो कहत रही हमार नाखूनवा खराब हो जाई, पार्लर में जाए का आवत है। आ यहाँ गोबर पाथत हू तो तार नाई नखनवा खराब हुआ बाटे। हाँ दुलहिन? अरे सासू अम्मा, का? अरे सासू अम्मा, उ का है ना, दिवाली आइगा ना, दिवाली, तो कुल नौकरो छुट्टी पे हैं, कुल अपने अपने गाँव गइन, अपने घरे। हमरे भाभी के तबीयत खराब है, और गोबर बटुरा रहा, तो कहन ला हम ही पाथ दियई, पाथ दिए तो का हमार हथवा कट जाई, तो उहे हम पाथ दियन हैं। है तो कहत हई दुलहिन कि घर तो एक तिरहिनिया नाई बाँचत रही, बड़े बाप के बिटिया है, बड़े बाप के बिटिया है, दहेज लइके आई, हम कुछ नाई किए तो कुछ नाई करब। और यहाँ तू गोबर कैसे पाथ दियो दादा, तोर हथवा नाई खिया ना? अरे हे बड़की जीजी, गोबरा पाथ के होई गए हुए, तो चलो खनवा तो बनावे के बाटे, चलो खनवा बनाई दिया। हाय my God, ए गोरहर का भतार काटो के भी अबहिने आवे का रहा। अब हम का करी? अब कौन जवाब दियई कि हम यहाँ जब से आई तब से खटत हई, हम कुल काम करीत है, खाना से लेके पानी, कपड़ा, बर्तन, पोछा, गोबर और गाय, भैंस कुल हम ही करीत है। अब करे तो आए है तो कर बनाई, उ तो ससुरारी में हम हाँकत रहन लंबा चौड़ा, जौन आज हमार भांडा फूटी गा। नमस्ते भाभी। नमस्ते बहिनी। गोड़ छुई थे महतारी। खुश रहा दुलहिन। और बता दुलहिन, तबियत बता ठीक बाटे? सुने ने तोहार तबियत खराब है। तबियत? कैसन तबियत हमार खराब है? हम तो ठीक ठाक है अम्मा, हमें कुछ नहीं भय बाटा है। यह तोहार नंदिया तो कहत बाटी कि हमरे भाभी की तबियत खराब है, और नौकर चाकर कुल गए हैं गाँव, दिवाली में छुट्टी लाग है, ई नाते हम गोबर पाथत बाटी, नहीं तो हमार नौकर चाकर पाथे लीन। के कह दिस दादा हमरे नौकर चाकर हैं, हैं? ये नहीं बड़की जिज्जी, आपके ननद रानी। कहो मोटका बहिनी, अपने खाए पहिने तो पुरियाते नहीं बाटे, नौकर कहाँ से राख लिहे तार भैया माई दादा, हैं? अच्छा तो बहिनी तोहरे नौकर चाकर नहीं हैं का? नाही महतारी, नौकर चाकर कहाँ हैं? जनते हउ अकेले हमरे हैं, एक जने कमोइया हैं, ससुर हमार बैठा हैं, फालिज मार दिए हैं उनके, तो कहाँ से नौकर चाकर लगाई दी हैं? नून रोटी चलत बाटे, बस उहे बहुत बाटे। एकरे मतलब हमारी पतुआ बहुत झूठ बोलत ही। जानत ही दुलहिन, तारी ननद रानी केतना हाँकत ही ससुरारी में। जब से डोली कहार से उतरी हैं, तब से कुछ भी नहीं करत ही। जौली छोटकी हमार नहीं आई, तब तक हम करत रहन, इन्हें बैठा के खवावत रहन, इन्हें बर्तन धोवे नहीं आवत, इन्हें खाना बनावे नहीं आवत, इन्हें कोनो काम करे नहीं आवत। कहती मेरे माई दादा हमरे नौकर चाकर लगा रही, नौकर चाकर काम करत रही, हमरे कुछ नहीं आवत है। छोट पतुआ हमार ना होत ना, तो हमरे सबके मुँह में जूठ नहीं लागत। इतनी तार चालबाज ननद रानी है। काम के लइके हमार छोट बेटवा ने तनी भर का कुछ बोल दीस, ये गुस्से में चली आई नैहरे। बताओ दुलहिन, तू ऐसा करत हियो? अपने ससुरारी में काम बूत नहीं करती हो, हैं? नैहर के उतान धरे रहती हो हरदम। नाई, नाई महतारी, कुल काम करीत है। ये बहिनी जब आवत ही त तनी भर आराम मिलत है हमें। कुल काम बूत तो एनहू करती ही, खाना, कपड़ा, बर्तन, पोछा और गाय गोरू और गोबर ओबर कुल तो पाथ लियत ही। काहे ससुररिया में नहीं कुछ करती? नाही भाभी, कुछ नहीं करती। कहली हमरे नैहरे में हम कुछ किए हुए नहीं है तो हम ना करबै। देखो देखत बाटू दुलहिन, इहे तोहार सास ने सहूर सिखाए बाटी कि ससुरारी में जाए कैसे किहू? एक तिरिन बहसती नाई, यहाँ पे आई के कुल करत बाटी, गोबर पाथत ही, खाना बनावत ही, कपड़ा लत्ता बर्तन कुल करत ही, आ वहाँ कुल कुछ नहीं करती। अरे बड़की जिज्जी, ई कुल का सुनत है? अब ससुर जी सुनिहे तो बिना मारे मर जइहे कि हमार बिटिया ऐसे झगड़ा कल्ला कई के आए बाटी। बताओ, तू तो कहू कि हम घूमे टहरे आए हई। अरे भाभी, पता नहीं काहे हमार ससुररिया में बहुत आलस आवत है, कुछ करे वरे का मन नहीं करत है। जब से छोट देवरान आए तब से और नहीं मन करत है कुछ करे वरे का, तो यही नाते हम नहीं करते वहाँ पे। लेकिन ननद रानी, ऐसे नाई करे के चाही तुहैं। बताओ, इतनी नीक तुहैं परिवार मिला बाटे, हम नाई जानत रहन तू ऐसे करत बाटू। ससुरारी का दाना ऐसे नाई खाए के चाही, कुछ करे का पड़त है बहिनी। अरे हे दुलहिन, हमरे सब तक सोचन कि चलो घर का परिवार हुए, रिसियाए गए बाटी, चली लिया लाई। आयन तो देखत है गोबर पाथत ही, और ऊपर से फोन लगाएन तो कहत ही एसी वाले रूम में बैठी है। जब से आई तब से एसी मिसी निकली नाई है। नौकर चाकर आगे पीछे लागिन, भौजाई हमार मेर मेर के पकवान लाई बनाए बनाए दियत बाटी। एन्हे ससुरारी में नाई कुछ करे के मन कहत है ना, तो कह दे अपने ननद रानी से कि ही रहे, हम जाइत अपने बेटवा के दूसर बियाह कइ देब। एन्हे अपने ससुरारी में आलस आवत है, नैहरे में काम करत एन्हे नीक लागत है ना, तो ही कह दो करें, हम जाइत है। सोचेन चलो सबके घर में खुट्टे पुट्टे हुआ थे, पतुआ हुआ घर के चली लिया लाई, तो यहाँ पे आई देखत है कि गोबर पाथत बाटी, हमरे घरे एक ठो गिलासा धोवत तो मरी जात ही। चल दुलहिनिया, चल घरे चल, चल, ऐसा से पतुआ हमें नाई चाही। सासू अम्मा, हे सासू अम्मा, हमें माफ कइ दियो। का माफ कइ दी दुलहिन, का माफ कइ दी तुहैं? बिहान के तुहैं फिर लइके जाई, ऐसे तू करो, हैं? देवरानी से लड़ो, देवर से लड़ो, सबसे लड़ो, गाँव गढ़ी वाले तमाशा देखें, ई कुल अच्छा बाटे? नाहीं दादा, तू ही रहो, अपने नैहरे में काम बूत करो, ससुरारी में आवे जरूरत नाहीं बा तुहैं। नहीं, नहीं सासू अम्मा, अब हम ऐसन कुछ भी नहीं करबे। हमें समझ में आई गए, अपन घर घर ही होत है। यहाँ पे हम कितना भी करी थे, लेकिन भौजाई हमार हरदम बोलते रहती, ई नहीं की, ऊ नहीं की। और वहाँ पे रहत रहन, इतना चढ़ जब बोल के रहतो रहन, और खातो रहन, पीतो रहन, कुछ करतो नहीं रहन, तब तोहरे लोग मुँह में, मुँह में हमरे डाले रहत रहो कि हमार बड़की, हमार बड़की। हमें हमार घर चाही, हमें लइके चलो, हमें लइके चलो सासू अम्मा। हमें माफ कइ दिया सासू अम्मा, हाथ जोड़ी थे तोहरे, गोड़े गिरी थे सासू अम्मा, हमें माफ कइ दिया। हमार अक्किल अब ठिकाने पे आई गए बाटे, अब जैसे कहबो वैसे रहबे, कुल काम हम घर के करबे। ए सासू अम्मा, बड़की जीजी जब इतना करत ही, अपने गलती के पछतावा करत ही, तब माफ कइ दियो, एक बार मौका दे दियो ना इन्हें माफ कइ के। का कहत ही? रहबू ना सही से, करबू धरबू कि नाई मिलजुल के, हाँ, अपने देवरान के साथे? बताओ, उहो तोहार छोट बहिन के जैसे बाटी, उहो तो इंसान हुए, दिन भर खटत रहत ही, तब तू ओका नचाए रहतू नौकरानी जैसे। सही कहत ही अम्मा, आखिर उहो तो इंसान हुए, पूरा घर के काम करे, ओकरे बाद हमार चार ठू बतियो सुने, लेकिन अब से ऐसे नाई रहबे हमरे सब, मिलजुल के रहबे, मिलजुल के काम करब, बहिन बहिन के जैसे रहब सासू अम्मा। चलो ठीक है, माफ कर दी थे तुहैं, तोहार ई पहला और आखिरी गलती समझ के। हम कहन धीरे धीरे सुधरिन जाई, लेकिन फोनौ बड़ा बिजी जात, कुछ मामला समझ में नहीं आवत है। अब्बई कऊ देखाता नहीं, यहाँ जितना सोने का गहनवा है, लइके निकल लई चुप्पे। बैग वैग हमार बॉयफ्रेंड लौटे होई, वहीं हम धर लिया भाई। सबेरे में, सबेरे में अबे कऊ उठा नहीं ना। चली देखी, मंझली कहिया जगह आई लई चले। आज 11 बज गए, 12 बज गए, अबे तक का सोए के नहीं उठी। अब तक तो ये रसोइया लगे चाह नाश्ता करे पहुँच ही जात रही। मंझली, मंझली रे, अरे दरवाजा तो खुला हवे, देखी भला भीतरे जाए के। अरे मैया रे मैया, ई का या हम देखी था, यहाँ तो पूरा बेडरूम खाली पड़ा। अबे रवा नहीं ना, कहाँ के गई आखिर? अम्मा, हे सासू अम्मा! का या रे पतोहिया? अरे सासू अम्मा, देखत हो नहीं, मंझली पूरे घर भरे में नहीं ना, बहरवा ना अपने कमरा में ही है। हम तो कहन ला जगाई दे, चाह नाश्ता कई लिए, तो देखे नहीं है नहीं ना मंझली, आखिर कहाँ का गई? जब सोचित रहन वहाँ भवा रात भर मने काल नींद नहीं आई। हम सोचित रहन ये आज 4-5 रोज से लगातार मार्केट बैग लई लई जाई रही। आ कौनो असना हुए गलत लेन में यहाँ पकड़ लिए। हमका लागत कौनो सेटिंग वेटिंग बैठाए के भाग गए लड़कवा के साथे, कौनो लौंडवा के साथे। अरे अम्मा, ये सब बात होई तो देवरे कौन मुँह देखावा जाई अम्मा हो। जल्दी से चला, जल्दी ढूंढा जाए, जल्दी से, का पता अब ये कहूँ गंवाई किनारे हुए। चलो, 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 ध्यान ना लगा, चलो। बतावा भला, जौन सोचा करा, उहै भवा। हे हमरे डार्लिंग, जल्दी जल्दी चले रहा, नहीं केहू आई गवा ना, केहू देख लीन गाँव गतरी कहीं है, तो पता चल जाई। अबे घर में केहू उठा नहीं रहा, निकल के भाग ली ना सोना चांदी लेके। अरे भैया, जल्दी जल्दी चल, का पता ही नहर किनारे किनारे कहूँ मिलिन जाए जात हुई। ए हमरे डार्लिंग, ये तो हमरी सास के आवाज आए, जल्दी निखरा हियाँ से। अरे यार डार्लिंग, तुम टेंशन ना लियो, चलाए तो रहन बाइक हम। अरे रुक रुक मंझली, कहाँ का जात, कहीं के साथे भागत ही? अरे यार दादा रे दादा, को आएगा तो हमारे घर का कहू आएगा का? अरे हमार डार्लिंग, जल्दी बाइक भगाओ हियाँ से। अरे ए पतोहिया, अरे रुक जा, रुक जा। अरे सासू अम्मा, बाइक स्टार्ट होइगा, जल्दी भागा। अपने बेटवा का जवाब द्याबै कि पतोहिया का राखी नहीं पायन, हम पंचे एक पतोहिया का नहीं संभारी पायन। हे सासू अम्मा, एक बात कही, कहूँ न कहूँ गलती हमरी पंचन के रही है। काहे से इके जब तक शादी बियाह भवा, जब से अपने मनसेधू के लगे बिचारी रहे के नहीं पाई है। नहीं, बिल्कुल बात सही कहे है। इके बात समझे के चाहत रही, या तो एका साथे पठावे के चाहत रही, या तो लंडवा के हियाँ रखे के चाहत रही। टाइम नहीं दे पाइस हमार बेटवा। हम पंचे वही का कमाए के चक्कर में परदेसे परदेस पठाए रहेन, इही से पतोहिया भाग गए। का करे, नई नई वही के शादी बियाह भवा, हम पंचे बताओ बिल्कुल सोचबे समझबे नहीं भएन, कहूँ न कहूँ गलती रही हमरी पंचन का। तो भैया बाबू बहिनी होरे, ये वीडियो से आप लोगन कहीं कुछ तो सीखे के मिला होई कि नई नई बहुरिया पतोहिया आवे तो उनके साथे ई बीत ना करे के चाहिए। मनसवन कहिया टाइम दिए के चाहिए, साथे रहे दिल्ली बम्बई लइके, घरे रहे तो घर में टाइम दिए के चाहिए। आवे तो अब पतोहियन का ना ध्यान दिया हो, टाइम ना दिया है तो फिर पतोहिया ई बीत करबे करिहैं। बाकी आप लोगन कहिया वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बताए। दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, सब्सक्राइब करें, लाइक करें, प्यारे प्यारे कमेंट करें। नहीं, नहीं, सासू अम्मा, 200 रुपया का, तो कहते हम 1000 रुपया के साड़ी लेके आई बा। ठीक है बाटा, लेकिन रहाई 2 रुपया, जब होई त ले आई बा जाई का। लई ले, लई ले, वो घुघटहिया ते लई ले, पैसवा लई ले, जब तक के पैसवा लेबे नहीं, तब तक की बुढ़िया हमरे ऊपर से डुअली नहीं। बुढ़िया यस चढ़ी हमरे ऊपर, जैसे ही लागत ही है कौनो घूरा उरा के ऊपर चढ़ी, वो मनई के ऊपर थोड़ी ना चढ़ी है। आ लई ले पतवाह रानी, जिदी ना करव अब, हाँ नहीं तो। ठीक है सासू अम्मा, जब इतना कहती है तो लई ली थे, ले। हे पतोहा, अबे आई थे तुम खातिर रुपया लेके आई थे, ठीक बाटे, लेके आ रहन तुम खातिर, लेकिन दूनो दे दिहन दखिनहिया का। हम्मे अम्मा, हम्मे। भाग रिया, ते का करबे रुपया, हाँ? चमकत बाटी, नया नया साड़ी पहिन के, मैं एक ठो पहिन ले दिवाली का। देख लिया बहिनी लोग, भैया लोग, अत्याचार। केहू के आगे कूरी कूरा, केहू के आगे पाथरी परा उहे वाली है। सही मलकिन, ए बच्ची, हियाँ, हियाँ, हियाँ। ए मोर मलकिन, तोरे गोड़े गिरत हई। गलती तो हम बहुत बड़ी किहे हई, लेकिन हमका माफ कई दिया। हमार बेटवा लइके अब यहीं रहा। हाँ पतोहिया, माफ कई दे, हमरे कुल के दीपक आइगा, हमार वंश बढ़ी गवा, हमें सब खुशी तू दे दी दुलहिन। अब आज से तू यहीं रहा। अरे दोनों जने हमरे चार ठो बिटिया कदर नाई किहा, आ सोचा था बेटा होई जाए के बाद में हम तोहरे सबका माफ कई देबे। जौने घर में हमरे बिटियन का कदर ना, इज्जत ना, वही घर में हम रहबे न करब। अरे नहीं मलकिन, ऐसा ना कहा मलकिन, आज हमें अपने गलती का एहसास होइगा। हमार बिटिया बिटिया ना, लक्ष्मी हुई, लक्ष्मी। अरे पतोहिया, हमरे अँखिया में पर्दा पड़ गया रहा, हमार अकिलिया भ्रष्ट होई गई रही। इतनी नीक नीक, इतनी सुंदर सुंदर हमार नातिन आइन, हमार तो दिमागवा फिर गया रहा दुलहिन। इतनी नातिन हइन, इतनी सेवा हमार करिहैं, ई कुल हम कभो सोचबे नाई किहन। खाली वही बेटवा एक ताई मरत रहन दुलहिन, लेकिन दुलहिन अब हमें अपने गलती के एहसास होइगा, हमें माफ कर दिया दुलहिन। ठीक बा बूढ़ा, रहब तो यही घर में, लेकिन आज से घर में शासन हमार चली। जैसे तू कहबू वैसे होए दुलहिन, खाली तू हमार नाती लइके हियाँ रहा। देखत है बहिनी, जमाना कहाँ से कहाँ पहुँच गा, इनके सबका अकिल वहीं के वहीं बा।